बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। खेलो न होली हमसे, खेलो न होली। खेलो न होली हमसे, खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। तू गोकुल का काला कन्हैया, काला कन्हैया हो काला कन्हैया। हाँ, तू गोकुल का काला कन्हैया, मैं बरसाने की गोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। मैं बरसाने की गोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। अरे बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। हाँ, हाँ, अरे तू अबहीं कमसिन कली नादान बालिका हयू, बाली उमरिया है ये बा तोहार। एकाध साल में चार ठो नाती पोता यहरी वहरी टहरे लगिहैं, अबहीं इनके बाली उमरिया बा। अरे अम्मा, तू तो और हमरे पाछन पड़ जात हो, हम तो गौनाई गावती रहन। हाँ, हाँ, कौनो काम धंधा तो होए ना, सत्यार है ये है, बैठ के गौनाई गावा। आ का रे मटकी, अबहीं से तोरे होली चटकी बा? अबहीं होली कई रोज बाटे, तिनची खेते बारी काम धंधा संभारी लिया, फिर होलिया के दिना होली खेलियो। नाहीं त अबहीं से मारे है हुरदंगा मचाए देहे हयू। आहि रे मोरी मैया, को हो अम्मा, कहाँ हम हुरदंगा मचाए हई, केकरे घर में डाका डारे जात हई? अपने घरे में अपने खटिया पे बैठ के गौनई गावत हई, इहो कौनो हुरदंगा हुए? त मने और तुहे कौनो टहली नाई ना, कुछ काटे पीटे के नाई ना खेते में, धनिया झुराई जाती बा, वका काटी लावा, लहसुन खराब होइ जात बा, वका खोदी लावा, आलू खोदे के परी बा, वका खोदा। हाँ, अब टहली का नाव लाई लिहन, तब गुब्बारा जैसे मुँह फुलाई लिहू। घर का सबसे बड़ी बड़कवा हुआ, लेकिन तोहरे कौनो चीज के तियरा जी नाई रहत। केथुआ के तियरा जी रहे बूढ़ा, का हमरन कुल टहलिया के तियरा जी रहे, हम आइन हई घर में और क्यों ना आइन? हाँ, हाँ, हम जानत हई, तू खाली छटकी और मझिली के पटियैती में रहत ही हरदम। सोचत ही कि जब ओन्हन घर में करत ही है, तो हमहू यही घर में बैठी रही। अरे, अब ओन्हन घर टहलिया संभारे हैं, त तू खेतवा ना जाए सकतू तियरा जी से, कि समकियरा जाए के अपन जौन काटे पीटे के बा, काट पीटी लावा, थुअरे थुअर, भार खतम हुए, कि आधी फसलिया वही खेतवा में झारी जाए, तब काट के लाबू मटकाओ। ई बुढ़िया भतार काटी 24 घंटा हमरे जीव का लागी रहत है। हमही इनका देखाई थी, 24 घंटा दिया बाती लइके हमहिन का हेरती रहत है बुढ़िया। 5 मिनट बैठत दियरी नाय भे बहिनी, आए के कौ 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 लगाए दिहिस हमरे जीव का। अरे हमार आधी देही है, यह बुढ़िया खाई लियती बिया। का कहू मटका, खाई लिया था तू का? का कहे रे मटकी, का कहे? ई बुढ़िया का कान हुआ कि लाउड स्पीकर बहिनी, केतना जल्दी सुन लिया था। अब्बे कौनो नीक बतिया कही थी ना, तब बुढ़िया का ना सुनात, लेकिन खराब की बतिया जरूर बुढ़िया सुन लिया था। एकर खटिया निकल जाए, का जानी कहिया मारे। का कहियो मटका? का कहियो? कहिया बुढ़िया मारे? आहि रे हमारी मैया रे हमारे बापा, एतना धीरे धीरे कहत हई बहिनी अपने मना में, तबहु बुढ़िया सुन लिया ती प्यार। तुअर माई दादा मर जाए भतार काटी मटकी, हम काहे मर जाई? अच्छा हे बूढ़ा, हमका जवन कहे खोए तवन कहियो, अगर हमरे माई दादा के ऊपर गयू, त इहे जान लिया बूढ़ा, फिर तोहार खैर नाई ना। काव करबी रे मटकी, काव करबी? हैं? मरबी हमका? मरबी तै? देखा बूढ़ा, हमका झगड़ा नीक नाई लागत, हम झगड़ा करैया नाई है, एक मारा कुछ बोलती नाई है तुमका, जानियो? आ एकर फायदा तू जिन उठावा, ना फिर घाटम परी जाबू। त काहे का चाहत है? बुढ़िया के झगड़ालू बा, बुढ़िया के झगड़ा करासी लागी रहत है, हैं? हमई झगड़ालू है, त बड़ी पचबरता है। या भगवान, इनका माई इनका बर्रा चबाए के पैदा किहे रहिन का जानी, 24 घंटा मुँह इनका चरर चरर चलते रहत है। एतना हम बचावत है कि झगड़ा न हुए, एतना बुढ़िया हमरे मुँह आए आए लागत बिया। का करी, उठाए पटक दी का? एक्कै पटकउआ में त बूढ़ा के पता न चले कहाँ चली गई। लेकिन देखा, मानती नाई न बुढ़िया, अभीर अभीर हमसे बाजत बिया। अब की अगर बूढ़ा बोली, त पकड़ के झोंटा पटकिन दियब, हाँ। बतावा भला, यनके मारा हम गौनैया न गाई। अरे मरी माई हो, लागत बा मटकी गुस्साई गए। अरे बहिनी, कहूँ फुरै न उठाए के पटक दिए। पटक दे बहिनी, दुइ चार दाँत जवन बचा बा, उहो झरी जाए। तब त बहिनी हम रोटियो वोटियो न खाए पाऊ। अब बहिनी गुस्सा से ना काम चले, प्रेम से बोले के परे ऐसे। अरे बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, हे बड़की दुलहिन, अरे दुलहिन रिसिया न, का करी, तोहरे सब जनी जवन तेरह से टहलिया नाय करतू ना, वही के मारे हमरे गुस्सा लागी जात है। देखियो बहिनी, अबहीं के बुढ़िया कैसे गिरगिटनवन खान रंग बदलिस। अरे बहिनी, एकरे बुढ़िया के 36 कला आवत है, 36। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, का हई, सुनत हई। ए बड़की दुलहिन, देखा, तू घर के सबसे बड़ी बड़कावा हयू, अगर तू ना अगुआबू, तब वनहन थोरउ अगुआइहैं कौनो टहल करे के ताईं। जैसे मनई कहत है कि जैसे बड़ा करत है, वही देखी देखा छोटउ करत ही। तब आगवा आगवा तू अगुआन रहबू, तब वनहन झक्का मारि के कुली करिहैं। तब बूढ़ा, हम तो जाइत ही रोज खेतवा, काहे ना जाती वन के दोनों जनी, जात हिन कहियो? अरे त दुलहिनिया देखो, मझली बा गोबर ओबर पाथत है, आ छोटकी बा चूल्हा चौका देखत है, त काहे के जाए, कैसे जाबे करे? हाँ बूढ़ा, जौन 50 बीघा खेती बारी लेहे है ना, खाली हमरे जिम्मा लेहे है, मोटका के जिम्मा। मोटका कटिहैं, पिटिहैं, दइहैं, तब सब जनी बैठे बैठे खइहैं। अरे नाही दुलहिन, जैसे टहली के दिन आए बाटे, खेते में टहल भदरान बाटे, तब कहबू त काहे ना जइहैं करे। लेकिन दुलहिन तिनची प्रेम से जा कहा, तब जाबो करे दोनों मिला। त बूढ़ा हो, एक काम करा, 1000-500 हमका दइ दिया, एक आध झोरा अगरबत्ती मंगाई ली, कपूर मंगाई ली, अउ उहे बारि के दोनों जनी क आरती उतार ली, मनाई ली, तब वही लागे लइके जाई खेते। कि ओम जय छोटका दियई, ओम जय मझिला दियई, चला चली आलू खुअदई, चला चली आलू खुअदई, बिनती करी रुअई रुअई, ओम जय छोटका मझिला दियई। ना बूढ़ा, ऐसे त कहे के परे, तबे जइहैं, ओकरे पहिले जाबे न करिहैं। ई त मोटकी कौनो बतिया हम कही थी, त ओकर उल्टा अर्थ निकारत है। हमार कहे के मतलब बा कि गुस्सा से ना कहियो, प्रेम से कहबू, तब जइहैं। हाँ बूढ़ा, वैसे ना, जैसे तू हमका कहत हू कौनो बतिया बहुत प्रेम से। हाँ? अपना त बूढ़ा धाई खाथिन, कौनो बात कहे के रहे बहिनी, जवन मेर कहिहैं कि जैसे लागे सोझे गोली मारती है। गोली ना बहिनी, आइटम बम हुए इनके बोली, आइटम बम। हमका कहथिन कि प्रेम से बोला करा। अरे जवन सिखौबू है तो सिखबै बूढ़ा, कहाँ से प्रेम वाली भाषा सिखबै? जब चौ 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 चौ, झौ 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 संझा सबेरे लगाए रहत ही तो। कहो बहिनी, ससुयन के बोले से पतोहिया सिखाथिन। हम तो कही बहिनी नैहरवा से सीखि के आई रहथिन। ए अम्मा, अम्मा हो, चला एक काम तो आसान होइगा। छोटकी के बोलावे के नाय परा, छोटकी अपने आइ गए। का हो, का कहत है छोटकी? ए अम्मा, कहत है ना, यही जुनिया का बनाउब, बताइ दिया यही लागे। ना खेते चली जाबू तो कहाँ हुआँ खेतवा में पूछा आउब। ए छोटकी दुलहिन, आज चूल्हा नाय बारे के बा तुमका, खाना वाना बनावे के रहे दिया तोहरे सब। काहे अम्मा, आज नेवता वेवता बा कहूँ का? लेकिन अम्मा, नेवता रहत है त नेवता संझवा के रहत है, ई सबेरवा केकरे खिया नेवता मिलिगा? अरे नाही, नेवता वेवता नाई ना। तब अम्मा, आज कुल घरे उपासे है का? अरे नाही रे छोटकी, तई तो सवाल बहुत करत। तब अम्मा बताऊ तू जल्दी से, हमरे बड़ी खुशी होती बा ई जान के कि आज खाना नाई बनावे के बा। अरे खाना बने, लेकिन तहिका नाई बनावे के बा। अरे बहिनी, खाना बने चाहे जिनी बने, हमका खाली यह सुन के बहुत खुशी होइगे कि हमें नाई बनावे के बा। तब अम्मा के बनाए आज? आज जीजी बनइहैं का? अरे नाही छोटकी, मोटकी छुट्टी बाटे, मोटकी बनाए खाना। तब अम्मा बताऊ तू काहे ना के बनाए खाना? सुना, मझिला के बुलाए लिया, तू, मझिला और बड़का तीनों जनी चली जा खेते, जाए आलू खोदा तीनों जनी। त को होय अम्मा, हमरे सबका खेते पठाई दियती है, के खानवा बनाए? खानवा हम बनाउब हम। का कहियो अम्मा, तू खाना बनउबू? अरे अम्मा, ई का कहती है? तीन तीन पतोहू के रहते अब तू चलबू चूल्हा फूंके? सठियाए गे है का अम्मा? अब्बे गाँव देश का टोला पड़ोस का मनई केहू देख ही ले त काव कहे कि हो देखा, तीनों पतोहिया इतनी खराबी है, ससुइया से खाना बनवावती है। अरे जे कहे ते कहे, हुआँ हम केहू कहे के डेराई थी, हैं? भला हमरे घर टहलिया केहू दूसर आए के कही जाए? नाही अम्मा, अब ई अच्छा नाय लागत कि पुरनिया होई के तू खाना बनावा और हमरे सब बैठ के खाई। और का जीजी, अब्बे केहू देख ही ले त काव कहे, बतावा ले, सास बनावती बा, ये सब जनी बैठ बैठ हुरती हैं। अरे चुप रहू, जे कहत हुए वही वरिया कहाई दे। हमार पतोह हुए, हमार घर हुए, हमरे जोर जांगर बा, हम बनाए खवाऊ, काहे केहू देख के जा रहे? जरत वही वालिया जले, जल के सुलुगई। लेकिन अम्मा, तू खाना बनाबू त हमरे सब का करबा बैठ के? ताकब? अरे, अब हम टहल बतावत है तीनों जनी के ना, लइ लिया कुदार और जाए के आलू खोदा तीनों जनी। हाँ? देखा तीनों जनी, अब हमरे वतना जोर जांगर नाई ना कि हम फरुहा कुदार चलाई। नाई, जब हमहू तोहरे सब जनी की नाई रहन ना, तब कुदार लइके जुटी रहत रहन। 1-1 बीघा, 5-5 बीघा आलू हम अकेले खोद के धई दियती रहन। यही करिहैया से और गठिया से हम बहुत मजबूर होइ गएन, बहुत पिरात है गठिया। नाई हम खुदे 1-1 बीघा आलू वही खोद डराइत। एक काम करा, तू सब जनी चाय वाय तो पियन होबू, अब जा आलू खोदा, अब्बे हम नाश्ता पानी बने के लइके आउब। अच्छा ठीक बा अम्मा, जब इहे बात बाटे तो तू रहा घरे, बनाई बनाई, हमरे सब जात है खोद लाउब आलू। हाँ। तोहार दुलहिन खेते में जब अनाज तैयार होइगा बा, तो ओका जितना जल्दी होइ सके खोद खाद के ला घरे धरा। नहीं देखत हऊ, मौसम ठीक कौनो भरोसा नहीं ना, कब पानी बरसी जाए। अगर बरसी जाए तो आलू आलू सरी जात है, खराब होइ जात है। जा, जा खोद खोद ला ले धइ लिया घर मा। अरे अम्मा, अगर ऐसे पूरी सीजनिया भई तू खनवा बनाई देतू ना, तब तो हमरे सब कुल जल्दी जल्दी खेतवा टहलिया कइ लीत। हाँ, काहे ना करबै? तिनची हमरे ताकत वाकत वाली सुई लगवाई दिया चार पाँच ठू तो नन, ता हम कइ डराउब कुल। ठीक बा अम्मा, चौराहा पर के डॉक्टर का बलवाई के तोरे चार पाँच बोतल ग्लूकोज चढ़वाई दिया जाए और पाँच छह ठौरे सुई चोकवाई दिया जाए। चा ललका जिज्जी, तू गजब हऊ, चार पाँच सुई, यतने में तो बूढ़ा घोड़ा होइ जइहैं। अरे घोड़ा होइ जइहैं तब्बे तो भलेन बाटे, बूढ़ा कूद कूद मजिहैं दइहैं बनइहैं, अपने सब कूद कूद गेहूं धान सरसों काटा जाए। हाँ ललका जिज्जी सही कही, कम से कम बूढ़ा मन शांत है। अच्छा ठीक बा अम्मा, फिर जाए हमरे सब अलुइया खोद आई, तब वही लागे अब्बा फोन कइके संझा डॉक्टर का बुला लिया जाए। अच्छा हे अम्मा, जब खनवा बनावे जाती है ना, तब आज हथपैया रोटी बनाई बढ़िया मोट मोटी, और बनाई बढ़िया चटपटी कचालू मजेदार, जैसे बनावत ही रही पहलवा। हाँ हाँ ठीक बा, तोहरे सब जनी जा आलू खोदा, अब्बे हम बढ़िया चटपटी कचालू और हथपैया रोटी पोई के घी लगाई के लइके आउब। अहिया अम्मा, चहिया बनाई ली हुई एक भदियली। हाँ हाँ, चहिया बनाई लाउब। चला दीदी, बड़का डलुइया कहाँ बा, लावा दइ दिया, पनिया भरे चली। पानी वानी तौने अम्मा का ना लावे के पड़े, चाह कचालू रोटी लेके चली आई। हाँ हाँ ठीक बा, चला तोहरे तीनों जनी जा खोदा आलू, अब्बे हम कुल बनाई के झटापट लइके आउब। आवा ललकी दखिनाही, चली अपने सब उधरिया उधरिया हेर के। जिंदगी में आज पहली बार इतनी बड़ी हमें खुशी मिली बा बहिनी, ऐसा लागत बा हमें सरग मिल गया बा बहिनी, सरग। सही बात बा बहिनी, बहिरे टहल चाहे केतनो करे के पड़ी जाए, जीव ना अटकात, लेकिन ई घर का टहल करत करत बहिनी जीव उबियाई जात है, जीव। अरे चुप रहा तू जीजी, इतना बढ़िया खुशी का मौका बा, एका ठू फगुआ उगुआ नाई गऊ तू होली के दिन आए बा। रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, हो रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, घरे आजा सजनवा त्योहार आइल बा। रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, घरे आजा सजनवा त्योहार आइल बा, हो घरे आजा सजनवा त्योहार आइल बा, हो रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा। ए ललका दखिनहा हे, खोदे रहा अलुइया हाली हाली बहिनी, आज बूढ़ा क हाथे कचालू खाए के मिले। हाँ हाँ बड़की जीजी, अब्बे बढ़िया चटपटाई कचालू और हथपैया रोटी लइके अइहैं अम्मा। अरे अम्मा बनाइ ले होइहैं बहिनी, उनका बनावत देरी नाई लागत, चट्टे पट्ट बनावत हिन। एकदम तोहरे सब जनी नाई रही, हम ही अकेले रहन ना, तो हम बहिरे बहिरे करत रहन, अम्मा खाना बनाए रही, झट्टे पट्ट कुली बनाइ दे रही, दाल भात सब्जी रोटी चटनी कुली। अरे ललका जीजी, तू तो अम्मा क हाथे खाई दे है, हम तो खाए नाई है कब्बो, लेकिन आज हमारा मनसा पूरी होइ जाए। अरे अम्मा के हाथे खाना हमहू खाए का नसीब होइ जाए। हे ललकी दखिनहा, चला और जल्दी जल्दी खोदा जाए, तौने ढेर के खोदे रहा जाए, तो बूढ़ा देखते बार में खुश होइ जाए। हाँ और का जीजी, जब बूढ़ा अपने सबका खुश कइ दिहिन, तो अपने सब बूढ़ा खुश कइ दिया जाए। और का बहिनी, अगर अम्मा ऐसे रोज खाना बनाई लिए, तब तब अपने सब खेती वाला कुल टहली हाली हाली सपार दिया जाए। और का बहिनी, एक दुई दिन में आलूया सपरिन जाए, खोद खोद बहिनी ले चल के ढोक धइ लिया जाए घर में। ओकरे बाद बहिनी 4-6 दिन में लाही तैयार होइ जाए, तीनों जनी जुट के लाही काट लिया जाए, काट के ढोई लिया जाए, ढोई पीट लिया जाए। और का जीजी, तब के चनवा तैयार हुआ बा, तीनों जनी मिल के चनवा काट लिया जाए, चनवा काट पीट के ढोई के धइ लिया जाए। और का, धनिया तैयार बा, लहसुन तैयार बा, मने कुल फसलिए तैयार हुआ बा मजे मजे। अगर बहिनी अम्मा ऐसे साथ दई दइहैं, ये सीजन भर खाना बनाई दइहैं, तब तो जान ले अपने तीनों जनी फटाफट खेती सारी टहल निमकाई लिया जाए। अरे जीजी, एक हिसाबे बहुत अच्छा होए, काहे से जानत है जीजी, हमरे नैहरे अप्रैल में बियाह परा बा, 16 अप्रैल में हमरे मामा के बेटवा के बारात ही जाए। अरे बहिनी, हमरे नैहरे में बियाह परा बा, मुला 26 अप्रैल का। भैया, हमरे नैहरे बियाह त नाई परा बा, लेकिन जब तू सब जनी चली जाबू ना, त हमहू खसा के लियब। हाँ, देखा बहिनी, एस काम न करत जाए जानी, वसरी वसरी जाए के बा। देखा, पहले ललका खिया बियाह परा बा, ललका चली जइहैं, फिर हमरे खिया नैहरे बियाह परा बा, हम चली जाए, ओकरे बाद तूहू चली जायू। और का बड़की जीजी, जब तीन जनी है, तो तीनों जनी वसरी लगाए लगाए आगे पीछे, आगे पीछे आए जाए लिया जाए, अम्मा को तकलीफ ही ना होए बनावे खाए का। सही कहू ललका जीजी, हमका मंजूर बा। लेकिन बहिनी, बूढ़ा बड़े भिनोखवे खा दिया दीन अपने सबका, उहे एक एक कप चाय पियाई के। और एतनी देर होई गया, अबहिन कचलुइया लइके आई ना है, केतनी देर लगावती है बनावे में। अरे जीजी, बनाई लेहे होइहैं, लइके अउतिन होइहैं, तू अलुइया खोदा मन लगाई के। का मन लगाई लगाइ के खोदी बहिनी, भूख के मारे रहाइस नाहीं ना, पेटे में चूहा कूदत बा घपर घपर, इनका काई कौन मन लगाइ के खोदी। अरे कुछ खाए पिए रही, पेटे में चारा पारा रहे, त मनौ लागे आलू आलू खोदे में। अब जीव लाग बा हमार खाबे में, त कवन मन लगाइ के खोदी? अरे हे बड़की जिज्जी, होली निचकानी बाटे, एकाध ठो फगुआ उगुआ गावा त बले, अब्बे बूढ़ा आइ जइहैं कचालू वचालू लइके। हाँ, हाँ जिज्जी, हाँ, सही कहत बे दखिनाही, एकदम दखिनाही हमरे मन के बात कहि दिस। गावा जिज्जी, अपने सबका टाइम पास होइ जाए और इंतजारो न करे पड़े, गवते बजावत बूढ़ा आइ जइहैं। चला ठीक बा फिर बहिनी, तोहरन सबके वाली कइ लियत है। मेहरारून कई आइल जमाना बा, मेहरारून कई आइल जमाना बा। हो मेहरारून कई आइल जमाना बा, मेहरारून कई आइल जमाना बा। सही कहत है जिज्जी, मेहरारून के आगे आजकल मनसेधू फेल आया है, फुराई के मेहरारून का जमाना आए बा। तब का बहिनी, तू जानत है हम झूठे गावत है, हम सही है गावत है। अरे जिज्जी, तू तो हमरे मन का गवनई गावती है, गावा जिज्जी, गावा, गावा। अरे अपने मरदवा से बोलई अइँठ के, बोलई अइँठ के हो, बोलई अइँठ के। अरे अपने मरदवा से बोलई अइँठ के। अरे खाना बनावई और रुअवई बैठ के, रुअवई बैठ के हो, रुअवई बैठ के। जैसे दखिनाही रोवत है रोजै। जा बड़की जिज्जी, अब तू हमहिन का सुतार पाइ गए हो, हमहिन का कहबू। अरे हमसे ज्यादा तो तू डरात हू चूल्हवा बारे से। हम बैठ के रोवत हुई जिज्जी, तो कैसे बनाई थी रोजे, जौन बने बने दी थी खात हू बैठ के। अरे दखिनाही तै चिढ़ू ना, आजकल जितनी मेहरारू है ना, सबकै बात ही होती बा, सब बहिनी खाना बनावे से डरात हिन। हाँ ललकी सही कहत है। अरे बहिनी आजकल मेहरारू चाहत हिन ना कि मनसेधुआ खाना बनाई के दिए, जवन की बहिनी अब कुल चीज के सुविधा होइ गए बा, गैस आइ गए बा, बिजली वाला चूल्हा आइ गए बा, कुकर आइ गए बा, सब चीज के व्यवस्था होइ गए बा। तब पहिले के मेहरारू बहिनी मनसेधुन के सामने बोलत ही नाहीं रही डर के मारा। अब आजकल के मेहरारू बहिनी पावे त दुइ चार रपाटा खींच के दई दिए मनसेधू का। अरे बड़की जिज्जी, जेकर मनसेधू सीधा होइहैं, होइहैं। हमरे कलुआ के बप्पा तो वैसे है, पहिले वाले मनइवन खान, एकदम ऐंठुआर। लेकिन एक बात और बा बड़की जिज्जी, पहिले जमाना में रहा ना, तब मनसेधुए खाली कमात रहे, मेहरारू घरे रहती रही, मेहरारू कमाती नाहीं रही। तब घरइन का काम करती रही। अब मेहरारुओ कमाए लागी, नौकरी करे लागी बहिनी, तब मनसेधुन से खाना न बनवइहैं त और का करवइहैं? दोनों जने कमाए, दोनों जने बनावे, बात ही बराबर। हाँ दखिनहा बहिनी, यहो बतिया सही। अच्छा बड़की जिज्जी, गवनैया तू तो बिचवा में छोड़ दिहु, पूरा कइ दिया गवनैया। अब बनाई अम्मा कचालू अचालू लइके आई जइहैं, और तोहर गवनैया न पूर। अपने मरदवा से बोलई अइँठ के, खाना बनावई और रुअवई बैठ के। अरे अपने मरदवा से बोलई अइँठ के, खाना बनावई और रुअवई बैठ के। अरे पेट दर्द कई ढूंढई बहाना बा, मेहरारून कई आइल जमाना बा। हो पेट दर्द कई ढूंढई बहाना बा, मेहरारून कई आइल जमाना बा। हो मेहरारून कई आइल जमाना बा, मेहरारून कई आइल जमाना बा। अरे वाह बड़की जिज्जी, मस्त गवनई गायो। अगवो गावा जिज्जी, अगवो बड़ा बढ़िया लागत बा। आई भक्तू बहिनी गवनई न फवनई, ये भूख के मारे हमरे रांधनी आवती बाटे, हमारे एकदम खड़ी हुए के नाहीं मन कहत बा, कौनो खानी है फरुही लेहे जुटी है। अब हमार आलू फालू खोदे मन मन ना लागत बा जानियो। का जानी कहाँ रह गई बूढ़ा भाई, कचुलिये नाहीं बनी भवन के का? हाँ बड़की जिज्जी सही कहती है, बड़ी लेट हुआ तो बाटे, अबहीं बूढ़ा देखाई नाहीं पारिन। का रे ललकी दखिनाही, कहूँ बुढ़िया अपने सबका पट्टी त नाहीं पढ़ाई दिहिस, पट्टी पढ़ाई पठाई दिहिस आलू खोदे का, अपना आलू कचालू कुछ बनौती न हुआ। अरे नाही बड़की जिज्जी, अम्मा ऐसे ना करिहैं। अरे त जिज्जी खाली है अलुइया थोड़ा खोदे के बा, अबहीं सारी टहलिया त परिन बाटे, सरसों काटे के बा, लाही काटे के बा, चना काटे के बा, धनिया काटे के बा, लहसुन खोदे के बा। बुढ़िया जानत ही बा अगर कचुलिया न लइके जाब त एन्हन एक्कौ काम न करिहैं आज के बाद। त बुढ़िया लइके आए कचुलिया जिज्जी, थोड़ा लेट लपेट भले लागत बा। अब भवानी परे जाए बहिनी, जब भूखिया के मारा जियरा निकल जाए, तब बूढ़ा लइके अइहैं। है नाही तब। तब बहिनी 9-10 बजे जवन घाम निकरा बाटे, जैसे लागत बा जेठ बैसाख तपत बा। एतना घाम बहिनी लाग बा, एकदम पियास के मारा हमार जीव निकरा जात बा। इहा न कहे बुढ़िया लावा का बोतल ठंडवा ले जाके दे आई, पहिले पी लिए तीनों मिली। अरे बड़की जिज्जी, तूहू जवन बात कहियो, एक बाल्टी पानी पहुँचाई न पावत बा बुढ़िया, ठंडा इनका लाग दे। आखिर का जानी का करे लागी बूढ़ा टूढ़ा, ए नहीं तो। अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बप्पा रे बप्पा, ई हम काव देखत हई बहिनी? बुढ़िया के तीनों पतोहिया आलू खोदती हईन। अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरी मैया, अब देखा केतना प्रेम से खोदती हैं तीनों मिलजुल के। अब गवनैया गावती हैं बहिनी, यतनी पटरी तीनों मिला मा, ई कैसे होइगा बहिनी? बतावा ले, यतना मेहनत कइके तीनों मिला क अलगे अलगे किहे रहन, तीनों मिला झगड़ा कराए रहन, तब्बो तीनों मिला एक होइ गई। अरे बहिनी, यही के मारा हम चूकित नाय, बीचे बीचे मा आग लगावा करी थी तीनों मिला से, जौने तीनों मिला म पटरी ना रहे, लेकिन तबो का जानी कैसे तीनों मिला म पटरी होइ गए। लागत बा बहिनी बुढ़िया कौनो जड़ी बूटी खवाए बा, तब एकरे तीनों पतोहिया म पटरी होइ गए। देखा केतना मिलजुल के सारा काम कइ लेती हैं। हमका त बहिनी अपने अँखिया के ऊपर विश्वास है नाहीं ना कि सही में हम देखत हई। अब जात हई हम ओहिले जाबे, अब पता लगाउब का माजरा बा। आखिर एनहन तीनों खेतवा में है, त इनके घर खानवा वनवा के बनावत बा? आई हमार टहल हुए चाहे जिन हुए, लेकिन पहिले एनहन के बारे में पता लगाए के हम आउब। हाँ, हमार हुए ना हुए, वैसे कौनो हमें फर्क ना पड़त, लेकिन एनहन के त ना हुए, बिल्कुल एनहन के कौनो काम ना होइ पावे सुख से, यह हम चाही थी। अब चलत हई बैठी जाब चुपाई मार के, कुदार फुदार बहाई के, आलू खोदी जाए चाहे जिन खोदी जाए। हाँ, नहीं तो यतनी देर होई गा, बूढ़ा अबहीं कचलुइया ना बने भई। अरे हे बड़की जीजी, बड़की जीजी हो, खोदे रहा हाली हाली, वाह बूढ़ा आवत हियाँ। कहाँ रे ललकी? फुरे बूढ़ा आवत है? अरे बड़की जीजी हो, वाह देखा, वाह पीपर एक तरह पहुँची हैं। लाल लाल साड़ी पहिरे हैं जीजी, हमें लागत अम्मे हुए। खोदे रहा हाली हाली, आवत बा नाश्ता पानी। अला बहिनी, बूढ़ा आवत यहाँ खर खीर मिटाव लेके, अबहीं त तिनची जीव मा जीव भवा। अरे हे ललकी, देख बूढ़ा काव काव लेहे हैं, पनिया वनिया लेहे हैं कि नाय, कि खाली कचुलुइया रोटिया लेके आवत है? अरे जीजी, अबहीं बड़ी दूर है बूढ़ा, नीक के देखात नाय ना, गौहा सरसैया जान बड़ी बड़ी होइ गए बा ना, वही से देख नाय मिलत बा ठीक से। अरे चुपाई मार के अलुइया खोदा सब जनी, जब अउती नहीं अम्मा त यही कही है ना कि कहूँ अंतर चली जाई है। हाँ, हाँ, दखिनही सही कहत बिया। तौलिक बूढ़ा आवे, तौलिक दुइ चार नाली और मार लिया जाए। खोदे रहो बहिनी, खोदे रहो हाली हाली। छोटकी। जा बड़की जिज्जी, अबहीं दुइयो महीना नाय भा हमका आवत जात, तू हमहू के लाके ही खेते में सब जनी भिराई लिहियो। त का भावा बहिनी, आपनो टहल करे में कौनो शरम? कहिए खेतम के दिया खाए आवत बा तुमका, है नहीं त। और का बहिनी, आज ना बिहान कराइन का बा, त करतिउ ना का हुआ, केहू कहे से केहू कुछ होइ जाए। ए ललकी, देख बूढ़ा कहाँ ले पहुँचिन। अरे का हो बड़की जिज्जी, जुट गए है वो अपन बानर सेना लइके आलू खोदे। अरे मोरी बहिनी, तू कब आइ गई चटकीला? अरे जिज्जी, हम यही खेतवा में अपने आए रहन, तोरे सब जनिक देखेन त हम चली आएन, हम कहन जाई तिनची हाल चाल ले आई। अच्छा, भले किहू चली आए बहिनी, हाल चाल ले। कहो बहिनी, जौनी कही तू आवती है, वही कही हमरे बूढ़ा आवती रही, अबहीं वही नाय पहुँची, कहाँ रहि गई? पिपरा के तरह बैठ के सुहताई लागी का? तोहार बूढ़ा? कहाँ तोहार बूढ़ा आवती है जिज्जी, हम तो नाय देखेन है। अरे बहिनी, अबहीं तो देखाती नहीं वही वरिया लाल लाल साड़ी पहिरे, लेकिन अब नाय देखाती है। अरे ये नहीं चटकीला जिज्जी तो नहीं हमें देखाती रहीन, हम तो कही हमार अम्मा हुए। जा ललका सुटुक्का हो, तोहरे अखिया मोतियाबिंद पकड़ लेहे बा कि दिनौधी? तू का एतना नाय देखात बा कि जे आवत बा बूढ़ बा कि जवान बा? अरे त जिज्जी, अब ओतना दूर से का समझ में आवे? लिया ले बहिनी, ये भूख के मारा जीव निकरा जात बा। अब बूढ़ा माई अबहीं पानी दाना कुछ लइके अउती नाय है। का जानी केतना देर लागत बा उनका कचालू बनावे में। अच्छा, त कहो जिज्जी, तोहरे सब जनी आलू खोदे में भिरानी है, और आज तोहार बूढ़ा खाना वाना बनावती है का? हाँ चटकीला बहिनी, अम्मा हमरे कही कि जा तोहरे सब जनी आलू आलू खोदा, और हम खाना बनाई के अब्बे लइके अउबे कचालू रोटी। तबन देखत हऊ बहिनी, अबहीं ले बूढ़ा पता ही नाय ना कहाँ, का जानी कहाँ रहि गई। ए जिज्जी, बूढ़ा कचालू रोटी बनावत बनावत लापता त नाय होइ गई? का जानी बहिनी, उछिन्न होइ गई बूढ़ा। ए नहीं त। अरे बड़की जिज्जी, पुरनिया मनई होइहैं, धीरे धीरे बनावती होइहैं। एक तो आदत वादत छूट गई बा चूल्हा फूल्हा बारे, एक तो अपन मजे मजे बनइहैं त मजे मजे लइके अइहैं। अब का तोहरे सब जनी खान जवान थोड़े होई कि टन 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 चली अइहैं जल्दी जल्दी। अरे तब बहिनी, हमरे सब एकदम भिनौखा काई होई, और देखत हऊ 10-11 बजे वाली बाटे, केतनी टाइम लागत बा उनका आवे में। कहो जिज्जी, अबहीं हमरे आलू खोदे के लगई नाई लाग, आ तोहरे आधा खेत से ज्यादा खोदी डराई आज एक्के दिन में। अरे चटकीला बहिनी, तोहरे रुपया बा, तोहार मनसेधू सऊदिया कमाता है, तू तो पैसा देबू, ट्रैक्टर लगवाए के झट से एक घंटा में खोदवाई लेबू कुल आलू आलू। आ हमरे तो रुपया बाय नाई बहिनी, हमें सबका तो मेहनतिये करे के बा। त खोदी न तीनों जनी मिलके। अरे जिज्जी, तुहू जवन बात ही कहियो, का जानी के ट्रैक्टर से आलू खोदावत बा, मनई लगवाए के हमहू खोदवाऊ। त जिज्जी, तू सब जनी बूढ़ा के ड्यूटी लगाए दिहू खाना बनावे में, और अपना सब जनी खेते टहल करत है उहे। अरे नाही बहिनी, हमरे सब नाय बूढ़ा के ड्यूटी उटी लगाए है, बूढ़ा खुदे हमरे सबका पठाए है, कही कि जबले कटिया बिनिया चले तबले अब खाना हम बनाउब, आ तोहरे सब जनी जाए के अपन काटी पीटी कुल हाली हाली। अब तीनों जनी रहबे बहिनी, तब जल्दी जल्दी अलुइयो खोद उठे, तब के जुट के सरसों काट लियब, जुट के लाही काट लियब, तीनों जनी जुट के चना काट लियब, मने कुल फसलिया तैयार होए जैसे अपन काट काट पीट पीट धरा करब लाए लाए घर में। अरे मोरी मैया रे, ई दशा देखा, एतना पटरी इनके घर में। बतावा ले, जवन बुढ़िया खटिया बैठी रहत रही 24 घंटा, उ खाना बनावत बा। आ एनहन तीनों देवरनिये, जौने देवरनियन मा, जेठनियन मा रोज हम चिंगुली लगाए रहत रहन, झगड़ा कराए रहत रहन, तवन एनहन मा एतनी पटरी कि तीनों इकट्ठे काम करे लागी मिलजुल के। अरे बहिनी, एक हफ्ता ताई हम नैहरे काव चली गयन बियाह करे, एतने में त एनहन एकदम एक होई गई। लागत बा बहिनी, फिर से एनहन के बीच में भंडा फोर करे के पड़े, तबै काम बने। हाँ बड़की जीजी, सही कहियो, भले बा जीजी, बूढ़ा घर के कइ लिए, खाना वाना बनाइ दिया, तोहरे सब जनी खेते खाली हाली टहल कइ लिया। अरे बहिनी, काव कइ लिया बे, बूढ़ा कही तोहरे सब जनी चला आलू खोदा, अब्बे हम कचालू रोटी बनाइ के लावत है, तवन देखतिया बहिनी पता ही नाहीं ना वनका, का टहल कइ लिया हमरे सब बिना खाए पिए कइ लिया बे। अच्छा ए बड़की जीजी, हम घरे के ओरिया जात हई, जात हई तोहरे अम्मा के पठाई दिया बे। अरे चटकीला बहिनी, जाए के पठाई दिया तू, तब तो तोहार बहुत बड़ा एहसान रहा। काहे से बहिनी, हमरे सबके बहुत जोर भूख पियासी लागी बा। ले अवतिन बूढ़ा कुछ दाना पानी खाए पी ली, तो दुई चार नाली और खोद देती। मने जीजी, पूरा खेतवा संझवल खोद दियबू तबे मनबू। और का बहिनी, जब तीनों जनी जुटी है तो का यहूँ बाकी लगाउब? अच्छा ठीक बा, तोहरे सब जनी खोदा, आ हम जात हई, अब्बे तोहरे अम्मा पठाउब तुरंतै। लिया जीजी, चटकीला गई, अब्बे अम्मा पठाइहैं तुरंतै। चला तबले खोदा जाए। आलू कई खेत बड़ा भारी, खोदि लिया देवरानी, जेठानी बारी बारी। आलू कई खेत बड़ा भारी, खोदि लिया देवरानी, जेठानी बारी बारी। आह, अरे मोरी माई हो, अरे बहिनी, अब तो तंचा हिम्मतिये ना कहती बा खोदे वोदे का। अब बहिनी चटकीला बड़े ताम कही कि जात है अब्बे पठाउब तोहरे बूढ़ा का, तवन वनहु गई, वनहु भुलाई गई का? एतनी देर होई गए, अबहीं तक बुढ़िया आई ना। हाँ जीजी, सही कहत हो, कहाँ केतनी दूर है ये बा अपने सबके घर? एतनी देर में तो अपने सब चार दाई आई गई होइत। का जानी बनाए खाए के सोई त नाई गए बुढ़िया। हाँ बड़की जीजी सही कहती है, ऐसा न हुए बूढ़ा पुना खाए पी के टन्न होई गए हुए तब के सोई जाए। नाही नाही, अम्मा ऐसी ना करिहैं, बनइहैं, लइके अइहैं की। भवानी परे जाए, कब लइके अइहैं बूढ़ा टूढ़ा। ए, हियाँ जीव निकरा जात बा, लइके अइहैं, लइके अइहैं। जब जियरा निकर जाए तब लइके अइहैं का? ई कहू जीजी, अब तो हमरे बहुत तेज गुस्सा लागत बा बूढ़ा के ऊपरा। अब बहिनी केकरे न गुस्सा लागे, बतावा ले, 11-12 बजे के टेम होत बा, खाना खाए वाली समय होत बा, तवन अबहीं बूढ़ा खरमिटइयो नाहीं लइके आइन, त गुस्सा न लागे? हाँ, मारे ताम बूढ़ा कही कि जा, जा तीनों जनी खोदा, अब्बे हम लइके आवत हई बढ़िया चटपटी कचालू, अब मोट मोट रोटी बनाई के। तब के बूढ़ा निपता होई गई, गायब होई गई, उखड़ परी, चली गई चार कांधे। लगता है आलू की खोदाई मार डालेगी, लगता है आलू की खोदाई मार डालेगी। अलुइया खोदाई के हो, अलुइया खोदाई के बूढ़ा माई मार डालेगी। लगता है, लगता है आलू की खोदाई मार डालेगी। अलुइया खोदाई के हो, अलुइया खोदाई के बूढ़ा माई मार डालेगी। लगता है आलू की खोदाई मार डालेगी। हाँ? तीनों जनी वही खेते मा से लखत यहाँ हरदम हरदम मूड़ी उठाए उठाए कि अब बुढ़िया लइके आए, अब बुढ़िया लइके आए। थोड़ी देर बुढ़िया के बझाए दे रहन बहिनी, बुढ़िया अबहीं गई नाई ना, लेकिन अब ऐसा ना हुआ कि बुढ़िया लइके चली जाए कचालू वचालू। अगर बहिनी बुढ़िया लइके चली जाए, तब तो बहिनी आज तीनों देवरानिया जेठानिया मिलके कुल अलुइया खोदी डरइहैं। अब बहिनी ऐसे ऐसे बुढ़िया घरे खाना बनाए और एनहन तीनों मिला मिलके कुल टहलिया एकसरी करवाई लेइहैं। हम तो बहिनी पछारी जाबे, लेकिन बहिनी हम तो कतई ऐसा ना होए दियब। बतावा भला, दुनियावा ऊपर इनके टहली हो जाए। अरे हम होए न दियब कतई। चलत हई बहिनी, आज ऐसन चाल चलब ना, ऐसन चाल चलब कि बूढ़ा का, बूढ़ा तीनों पतोहियन का, सबका मति भ्रष्ट हो जाए। आपस में बहिनी कटि मरिहैं, एक मिला मिलजुल के कमवे न करिहैं। और यही एतनी बात ताई बहिनी होई जाए रिसी के रिसा सास पतोह हमार। कहिहैं बूढ़ा ऐसे कहा थिन कि तोहरे सब जने जा, करा, अब्बे हम लइके आउब, तैके लइके अउबे नहीं करतिन, ते जाए। बस बहिनी, इहे तो हम चाही थी कि बुढ़िया कक्को टहल न हुए। एनहन देवरनिया जेठनिया बिल्कुल मिलजुल के न रहे। चली बहिनी, हम तगड़ा वाला इंतजाम कई दी आज। गर्मी के मौसम आइन के बाटे और होली के सीजन चलतिन बाटे, अब हम फायदा उठाए ली। बूढ़ा, ए बूढ़ा, का बा हो चटकीला बहिनी? अरे अम्मा, तू तो मार पसीने से बूड़ी हयू, कहाँ घुसरी रही हो, कौने ओबरी में? अरे बहिनी, हम चूल्हिया के लगा से आवत हई, चूल्हा बारे रहन ना, वही से गर्मी छिटकी बा। अच्छा, एकरे माने सही कहत रहिन तीनों पतोहिया इनके। हाँ अम्मा, तब तो तोहरे पूरे देहिया भरे पसीने पसीना देखात है बा। अच्छा बताओ बहिनी, केथू ताई बलाई हो? जल्दी जौन कहे खोए कहा, हम जात हई खेते, अपने पतोहियन की ताई खरमिटाव लइके। हाँ अम्मा, जा, जा, लेके जा, भुखान होइहैं, ले जा, दे आवा। ए अम्मा, हमार बूढ़ा ठंडाई बनवाए रहिन, त हमसे कहिन कि लइ जा एक लोटा बनवारी क अम्मा के दे आवा, त उहे लइके आए है। लिया पी लिया अम्मा, जौन गर्मिया तोहरे छिटकी बा ना, अब्बे सब सही होइ जाए। कैसा ठंडाई आ बहिनी? अरे अम्मा, एहमा काजू, बादाम, पिस्ता और बढ़िया बढ़िया आइटम परा बा, एकदम ठंडा ठंडा कूल कूल बा। अच्छा ठीक बा, लावा बहिनी, लइ जाई धई दी घरा मा, अब्बे जब उन्हन का दई के आउब त वही लागे पी लेबा। ए नाही अम्मा, धरा वरा ना, ना ई खराब होइ जाए, ओके सब ठंडाइये निकर जाए त तोहरे पिए कौन फायदा? तुरंते पी लिया अम्मा, पी लिया। अच्छा बहिनी, एमा भांग वांग तो ना मिलाई बा दादा, ना पीते भर मा उल्टी जाई। ए बहिनी, भंगिया तो मिलाइन बा, आ एक पुड़िया ना, एक पुड़िया तो सबके मिलाई रही, हम बुढ़िया के एमा दुई पुड़िया मिलाई देहे है, लेकिन अगर बुढ़िया से बताई दियब कि भांग मिलाई बा, त बुढ़िया कत्तई पिए ना, और जब ले बुढ़िया पिए ना, तब ले हमार काम बने ना। यही मारा बहिनी। अरे नाही अम्मा, तुहू गजब बात किहू। यही बुढ़ौती में तुहका हम भांग वांग मिलाई के ठंडाई पियाउब? कुछ ना मिलावा बा अम्मा, कुछ ना। लिया पी लिया अम्मा, अब तोहार सारी गर्मिया छिटकि जाए। अच्छा बहिनी, पी तो लियत है, कौनो अइगुन त ना करे? ए जाए अम्मा, कवन अइगुन करे? ये जान लिया एक ठो बैद की दवाई हुए, पीते भर में सब बीमारी तोहार दूर होइ जाए। हम बहुत नीक लागे अम्मा, पी लिया बूता, पी लिया अम्मा, पी लिया, ज्यादा सोचा जिन। अच्छा ठीक बा बहिनी, लावा पी ली जल्दी से, और जाई अपने पतोहियन के खरमिटैया दे आई। हाँ हाँ अम्मा, पी लिया, पी लिया तब जा। अरे फुराई रे, बड़ी मजेदार बा। हाँ अम्मा, हाँ हाँ, कुल पी लिया, एक्को छोड़े जिन, जब तक पूरा पीबू ना तब तक मजा ना आए। पी लिया अम्मा, पी लिया। अरे चटकीलिया, पी लिहन रे, कुल पी लिहन। तू क्या हुआ बहिनी? अरे मोरी माई रे, बुढ़िया तो तुरंतै चढ़ी गए बहिनी। अब बहिनी सुने हई, भांग पिए वाले मनइन के कौनो भरोसा नाई रहत। ये ना हुए बुढ़िया हमइन का खींच के दुइ चार ठो जमाई दिए। अब चली निकल ली हियाँ से कल्ले में। हाँ बहिनी, जवन करे आए रहन तवन कइन दियन। अब बूढ़ा अपने न संभल पइहे, त पतोहियन की ताई खरमिटाव का लइके जाई। बुढ़िया हमका ना चीन्हत बा, त पतोहियन का अपने का चीन्हे। ए अम्मा, हम जात हई। नहात हई? नहाई लिया बहिनी, नहाई लिया। अरे भाई भैया, कहत हई कुछ, सुनत बा बुढ़िया कुछ। अरे बहिनी, बुढ़िया पगलानी, अब चली हम निकल ली हियाँ। अरे मोरे राम हो, अरे मैया रे, आलू खोदाए खोदाए बुढ़िया मार डराइस। अरे बप्पा हो, पानी, अरे बहिनी केउ पानी दे दिया हो। अरे ए वीडियो देखे वाली बहिनी, एक आध बोतल पकड़ाई दिया हो यही मोबाइलिया मा की। अरे दैया रे, बड़की दीदी, अगर हम जानती होइत कि बुढ़िया दाना पानी बिना मार डराए, त हम कतई न आए होइत आलू खोदाए। अरे ललका जीजी, केस फुसलाए के बुढ़िया पठाइसी कि जा तीनों जनी अलुइया खोदा, अब्बे बढ़िया चटपटी आलू कचालू बने के लइके अउबे। अरे मोरी माई हो, चटपटी कचालू के चक्कर में आज बुढ़िया उपासै मारी डराइस। अरे बहिनी, अब बुढ़िया का आशा जिन करा, अब बुढ़िया ना आए अपने सबकी ताई कुछ लइके। सही कहती है जीजी, अब कौनो खान हिम्मत बांधी के चला घरे, चला देखी तो काव करत बा बुढ़िया टुढ़िया, उखर परी मरी गई, चार कांधे चली गई। हाँ बहिनी, अब बूढ़ा का आशा जिन करा कि बूढ़ा खरमिटाव लइके अइहैं। चला बहिनी, अब अपने सब जनी चली, कौनो खान चली अपने दाना पानी करी, नहीं बुढ़िया के चक्कर में रहा जाए तो मरी जावा जाए आलू खोद खोद। चला हो जीजी, चला उठावा हमहू का, हमरे बहुत जोर चक्कर आवत बा। आ चुप रहा तू बहिनी, हियाँ हम खुदै नाय संभरत हई, इनका का जनी काव संभारब। हमरे खुदे गन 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 घुमरी आवत बा बहिनी, अखिया अखिया नाचत बा जैसे फिरिंगी। ए ललकी, तंची हमहू के उठाई देता। चुप रहा तू जीजी, इतनी पातर के हम मेहरारू, और तू इतनी मोट के गदही यस भैंस यस तोहार शरीर, तुहका हम थामी पाउब? ए जीजी, तू ही हमरा सबका नाय संभारतिउ, उठ तू अपना हमरा सबका उठाउतिउ। ए बहिनी, हियाँ हमरे नाय खुदे हिम्मत बा उठाई का, तोहरे सबका का उठाउब? एक काम करा बहिनी, सब जनी अपने अपने बलबूते उठा और चला कौनो खान मजे मजे, है नहीं तब। हाँ जीजी, सही कहत है, चला फिर हमहू कौनो खान चलबै कर। चला बहिनी, देखी बुढ़िया कहाँ लापता होई गए, रिपोर्ट उपोर्ट लिखाई चल के थनवा मा। आहा, मजा आई गए। बहुत जोर भूख लाग बा, बहुत जोर भूख लाग बा, काव पाई काव खाई जाई। कुल खाइ लेबै। अरे मोरी मैया रे मैया, ई दसा देखा बहिनी, हमरे सबका पठाइ दीन आलू खोदै का, आ ये बुढ़ंचा बनाइ बनाइ कुल अकेला ठूसे बैठी। अरे मोरी माई हो, अरे बड़की दीदी, बुढ़िया चुरई रुलई त ना पकड़ लिहिस? अरे बहिनी, सही कहत हया, लागत बा पूरे बुढ़िया के भूत पकड़ लेहे बा। अब नाई बूढ़ा बहिनी, दुइ रोटी खवैया, एतना एतना खाना खाइ जाती हैं। और देखत ही नाई हो बहिनी, कैसे हबर हबर खाती हैं बूढ़ा। अरे बहिनी, हंसतिउ बहुत खतरनाक ही हैं। कहूँ फुरे त नाई पिपरा वाली चुरैलिया धइ लिहिस। अरे बड़की दीदी, भाग चला हो, भाग चला जियरा बचाइ के। बहुत भूख लाग बा, बहुत भूख लाग बा। अरे मोरी माई हो, अरे मोरे बापा हो, देखती है जीजी, जैसे बूढ़ा जिंदगी में कहियो खाइन का नाई पाए हईन, कुकुरवन की नाई हब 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 खाती। अरे बहिनी, लागत बा मामला गड़बड़ बा। हाँ, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर बा बहिनी, एकर हमें पता लगावे। ए मोरी मैया हो, ई कैसा लॉटरी आ परी? अरे मोरी बहिनी, ई तो भांग घुआरी बाटे हमा, महकत बा दूरिये से। एकरे माने बहिनी बुढ़िया भांग पी लेहे बाय। हाँ, तब्बे तो कही बूढ़ा एतना जोरे जोरे काहे हंसतिया। लेकिन बहिनी सोचे वाली बात कि बूढ़ा हमरे भंगिया कहाँ पइहैं? ई के लाए के दिहिस हमरे बूढ़ा ठंडाइया? अरे हे बड़की जिज्जी, कहूँ चटकीला त नाई आई रही? ए बस, बस दखिनाही, वही चटकिलिया का गुण हुए। अरे उ चपराही सदै के अपने सबसे जलन करत है। वही का गुण हुए बहिनी, उहै ठंडाई पियाई के गई बूढ़ा का। रहा चटकिलियो, जैसे तू हमरे बूढ़ा के भांग पियाई के गई है ना, वैसे तुहसे ना हम बदला लइ लिहन, तब कहीं वही लागे। ऐसन सबक सिखाउब बहिनी चटकिलियो का ना कि जिंदगी भर न भुलइहैं। हाँ। सोचत रही बुढ़िया भंगिया पियाई दियन, बुढ़िया खरमिटैया ना लइके जाए, पतोहिया रिसियाई जइहैं, दूर सास पतोह में खटकी खटका होइ जाए। अरे चटकीला, तू केतना चाल चल लिया, अब ये कब्बा होए। लेकिन अब तो तोहार खैर नाई ना, तुहे हम सबक सिखाउब जरूर, और वह बढ़िया।